बाद आओ जी। हम अपने बिटिया से मिले तब बेचब। नहीं जी ना। अबहें खाए वाली चीज होत ना, त एतना छिनारी के ना चुअत। और जब देखा तब दिन भर में दू दू तीन तीन दाई दुआर बटोरे लगी थी, निमकौड़ी ना एकदम मारे जो भी आई थी, पूरा दुआर भर चुअत रहत हरदम जवन हउवे। अब बतावा, यही पूजा पाठ करी थी, एक हमरे छोटका हई, ई नाई कहती ना, और जल देइ के रहत रोज यही देही। बतावा, यही में बासी तेवासी फूल कुल पड़ा बाटे, ई ना कहीं उठाई के फेंक देई, इनके हाथे त और जवन हउवे दही घिउ जमावा रहत है। कम से कम साफ सफाई कइ दें जहाँ पूजा पाठ करत हिन, लेकिन नाही, जल चढ़ाई चली जाई, वहीं बासी तेवासी चढ़ावत रही भगवान के, कभौ साफ सफाई नाही करती। जब करी त हमहीं करी साफ सफाई। एक तो भगवान ओहन न कतने काक लहरा मार देई। है दीदी। का बहिनी? हैला तोरे my phone आई बाटे। अच्छा, माई के? हाँ। जा, पलरी ले आवा, बटोरनवा भर ला। अरे दीदी, अबे बर्तन माजत रहे। ठीक बा, जा माज ला। हेलो। हाँ बेटी। हाँ माई, कैसे हउ? का बताए बिटिया, बहुत तबीयत खराब बाटे है। का भा माई? अरे बिटिया, बुखार होत बाटे, गोड़ हाथ पिरात बा। तो दवाई वाई नाई लूहू? केका कही बिटिया, तहार भाई भौजाई कहत हैं कि जा अपने बिटिया की दवाई करा। अरे बिटिया के यहाँ दवाई करा, के कहे से, भैया कहे ना कि भौजी कही ना? अरे दोनों जने कहे ना, आगे तहार भौजी कहे ना, पाछे तहार भैयो कहे ना। उनके कुछ बुद्धि बाटे माई, कैसे भैया इतना बदल गएन रे? अब पेंशनिया नाई आवत है ने, अब बंद होइ गई बेला ना। जब तक पेंशन आई है, जब तक पायन है। अब बतावा, बाप हमार जवन हउवे, अठ अठ नौ नौ बिगहा जमीन उनके से नाम लिखाई देहेस, कुल कई देहेस, आज इहे दिन देखे बिना। का कही बिटिया, हमका मुरझाई रहा, कहे रहे कि थोड़ा हमरे बिटिया के नाई कही दे, बाकी बिटिया के नाम हमरे नाई। अरे माई, मुरखई नाई, बहुत बड़ा मूर्ख है न बाबू। अरे हमरे नाम न करतेन, तोरे नाम त कई देतेन, कम से कम 1-2 लाख धरे होतेन, कम से कम बुढ़ाई में बूढ़ा के हमरे काम दे। इतना त बाबू सोचे कि अतरा सरबस कमाई के का किहन, जब उनकर मेहरारू चारों ओरी लुक लुकावे करे त। अब तो निपुर गयन, अब का करी? अब मरा न होतेन त देखते रहते, तब समझ में आवत ना। ये कुछ ना, ये भौजइया जब से आई ना, भैयवा के अंदर एकदम चढ़ाई बढ़ाई के एकदम हामी भर देहे बा कि केतना पावे, केतना कब्जियाई के लई ले। कहा जिन बिटिया, का कही, अब तबीयत बहुत खराब बाटे, मूड़ पिरात, गोड़ तू टेंशन जिन ला माई, और तू जैसे काऊ कहे न तो है वो। अरे कहाँ, जा, जा, जा अपने बिटिया की दवाई करावा। यहाँ का हमें देहे हो कुछ का कि यहाँ तो दवाई करावा? ई नाई पूछू बिटियवा के देहे है, ले जाई जगहवा जमीनिया कुल जौन तहार बपौ लिखे बा, ले जाई कुल बिटियवा के लिखि आई, तोहे काहे चाहत रहा, तू खुदई कुकुर हऊ। अरे जौन एक नरदवा आई बाटे, ओ देश के माई है, ई नाई सोचत है, बतावा हम आज बुढ़ापा महतारी संगे ऐसे करत है, जौन कि हमरे लिए इतना कुल मर मिट के खून पसीना एक कई कुल बनाई दीन, इतना तोहे बोलत है ना भाई, ये उनकर भाइयों के महतारी संगे करे तब कैसन लागे? बिटिया, उहे ओकर महतारी सुने होए, सहत होए, तबे तू कहत ना हमके। अरे कुछ नाई माई, जाए दा, कौनो बात ना, कुछ कहे कहवाए फायदा नाई, ने सस भाई ना ऊपर पड़ जाई। हम आज के बाद उनके सक लगे फोन ना करब, और तू आवा, तू आवा, कौनो टेंशन जिन ला, बेटवा पैदा किया तो बिटियो पैदा करे, आवा, हम तोहार दवाई दुआ करब माई, हमें तोहार कुछ चाहे ना। बिट्टी मेहमान बहा, गुस्सा जइहन तब। अरे माई, वो कुछ ना कही हो, खुदई का तोहई हमेशा पूछत रहत हन, अपने माई के लगे फोन करे रहू, हाल चाल लूहू। हमें तो लागत तोहरे बेटवा से बढ़ के यही तोहई ख्याल रख। जब आई घरे संझा सवेरे पूछी, माई से अपने फोन करे रहू, ठीक ठाक हईन बूढ़ा, हमेशा पूछत हन माई तोहई। अच्छा बिटिया, हम आई कि ना आई तोरे के? अरे माई, आवा, तू काहे टेंशन ले, हम तोहरे पे एक रोटी से भाग जाबे, आए पेटवा ही भर खाबू ना। आवा तू। अच्छा बिटिया, हम आवे, 1 घंटा लग जाए निकल आवत आवत। 1 घंटा लग जाए? हाँ बिटिया। चल ठीक बा माई, आराम से आए, गाड़ी मोटर आपन पाए, बस पकड़ के चली आए। हाँ। और तै टेंशन जिन ले कौनो चीज की, जब तक हम हई ना तै टेंशन जिन ले। चला ठीक बा बिटिया, रखत है। अच्छा। ठीक बा माई। बतावा, आजकल के भाई भौजाई कैसन हैं, जौन हम मेहनत पसीना कई के कमाई कमाई बेटवन बिना जुगाई जुगाई बनवत रहत है कि हमार बेटवा बड़ा होए, आगे बढ़े, हमें से के बुढ़ौती में काम दे। और आजकल के बेटवा हैं के काहे बुढ़ौती में काम दे के लात मार के निकार देत हैं। ई नाई सोचत हन कि माई बाप हमें बचपन से कैसे पालेन, हमरे सब लिए कैसे करेन, 9 महीना महतारी कोखी में लेहे बाटे, और लेकिन आज उ चीज ना समझ में आवता। जा भैया, जैसे तू हमरे महतारी संगे करत हिया ना, भगवान वैसे ही तोहार ना, तोहे चूस ले जाई, छोड़ही ना। जा, जैसे तू हमरे महतारी संगे करत है ना, वैसे ही भगवान करे तोहार बेटवा बिटिया बड़ा होई, वैसे तोहे तोहार खून धई चूसई। तोहार जितना रुपया गर्मी बा ना, निकर जाए। बापे महतारी के दिहा इतना कुल बनैले हन, बतावा, दू दू तल्ला के घर बनैले हन और खेत कियारी लिखाई ले हन, घरे में जवन नाई रहा तवन होई गया, कुल बाप के बदौलत है। और वो माई सब आई हैं जवन हउवे सुपुनका, एक नैहरे से दहेज नाई पाइन, वही बेड रजाई पाई गइन, गद्दा पाई गइन, वही खुश होई गई हैं। उहो लाते लाते लतिया के फेंक दे कुकुरिया, केथऊ सहूर नाई बाटे। और आज जब से आई तब से हमरे भइयो के मतिया मार देहेस। जा, आज तू सब ई चीजिया करत हया ना, लेकिन भियान के सोचा तोहरो संग यही होए। जाए दे, हमार माई आवत आटई, चली छोटका से कह दे खाना पीना बनाई ना में बढ़िया से। पता नहीं अबे कौने माई भाई से बतलात हैं, बस बतलात हैं, कौनो बात तो नहीं ना, होय जौन होय खोय। हमरे मोबाइल के का का बतलाना ना, कुल माँ मोबाइल बता देत है। ए छोटका। बतावा, अब अबे तक फोनवा यूं कर नाई कटा। ए छोटका। का बा दीदी? का बनवत हऊ खाना में? दाल चावल बनवे जात रहे। दाल चावल जिन बनवा। अच्छा, दलिया चावलवा बनाई नावा, करैला बना, करैला के सब्जी बनाई दा, चाहे रोटी पोई दा, चाहे परेठा बनाई दा। रोटिया के खात हमरे किहाँ? रोटी नाई खाती, माई हमरे आवत है ना, उनका तबीयत खराब बाटे। अच्छा, माई आवत है? हाँ, माई आवत है ना, वही फोन करिन है, कहत रहिन बिट्टी आई, हम कहे कि आ चली आवा। ऐसन है रे छोटका, हमरे माई तबीयत बहुत खराब बा। दीदी, तबीयत माई खराब बा, यहाँ के बा दवाई लियाए वाला? अरे के नाई बाटे, अब आ जाइए त होए ना दवाई, जैसे आपन से तबीयत खराब डॉक्टर बोलाई ले त माइयो के दवाई देबै। अब ई बहाने यहीं तबीयतो खराब बा, घूम जाई, जीव आनमान हो जाए। तब ता भैया लियाई के आवत है? नाई भैया नाई लिया जाता ना भाई, 9 बजे बस ये सही है। कल लई आवत है? हाँ, के लई आवत है। माई तबीयत खराब है, हमके बताई दे, तन के चली मुँह दुआर उरो साफ कई दे। दीदी। हाँ। खाना बनाई देते, काढ़ा बनाई दे, पी लेंगे अम्मा। हाँ, काढ़ा बनाई दो, पी लेंगे, हम चली रच के बाहर में साफ कई दे। ठीक बाटे, ता माई चाय वाय पिए थी कि नहीं? हाँ भाई, छोटका पिए थी ना, अब 1 घंटा माई हो जा, आधा घंटा तो ऐसे ही हो जा, उते ही होए माई। ठीक बाटे। ठीक बहनी, चली? हाँ, चला। जाई बटोर बटार ले। ठीक बा। हाँ, अब बटोर न उठाई, फेंक ले और जल्दी से जाए तो हम अपन बनाई उनाई ले जा। हाँ। ठीक। रामो राम, तबीयत खराब बा इनकर भाई, इनकर कोनो इनकर कामे ना करथन माई के, तब तेरी की। और हमके खाना बनाए 10 किसिम आइटम बनाए दी। हमार माई आवे तब ना बनावत रही। आवे दे ऐसे ऐसे बात बोला बूढ़ा के ना खुदे चेत जाइए। इतना बहुत परेशान हमें किए हैं ना, परेशान किए हैं, वो जात है। अब हेरिए तो पौवा न करिए। घर में, हाँ, सोवत हन घर, सोवत हैं। सिकड़ी न चढ़ा, न के खोले। सो जा, उठिए ना तो कबो जाते हैं। चली, अब सोवा है ना, अब सोवा रहे, अब जात है। ये बतावा, हमार बुढ़ऊ इतना बनाई दी है, इतना बनाई, खेत कियारी घर दुआर कुल बनाई दी है। बिटिया तो खाली बियाह करके विदा कर दी है, बिटिया अपने घरे गई। अब कहे जा, जा बिटिया के। अब बतावा, डोलात नाई, बोलात नाई ना, बिटिया के हम जाए दवाई करावे। जात है यही बाकी बताऊ ना, और उसने परसों सबके हरक दे बताऊ जिनके जने। अब जात है यह, अब खोजी है, खोजे तरसे माई बदे के। हे भगवान, एको गाड़ी घोड़ा ना मिलत है, कुल रास्तवे बदल गया बा। पहुँचब कि ना पहुँचब हम, कुल रास्ता एकदम बदल गया बा। पहले पता ले रखे तब चली है। अच्छा बा, हवा लागत, अच्छा सोता ले। काखे टेम्पू शैम्पू मिल जात तो ठीक रहत है। का बताई है, तरे ऊपर सांस करत बाटे। तो देखात तो ना, खूब मनइयो ना देखात, हम पहुँचा दे। हे भगवान, भगवान करे ऐसन नालायक बेटवा केहू के न दे। अरे बियाह के पहले बहुत मानत रहन, माई हम तोहार ई करब, ओ करब, बाकी बियाह होइ गया त नारद लोगे के अवसर नारद आइ गए न, हमार एकदम जीवा पार कइ दिहे। गाड़ी घोड़ा ना मिलत है, रास्ता केहू देखातो ना, चलत है जो याद कइके चलब धीरे धीरे भैया पहुँचबे करे ना, अनिहार हो जाए है, का बताई। अरे मोरी माई हो, अरे मोर माँ, हमार बिटिया लखत है, माई हमार आवत है यहाँ। चली धीरे धीरे ही है, का बताई। कुल बदल गया बिटिया के, जब आवत है तो पेड़ उखाड़ गया है। ये देखा, देखा कहाँ। अरे नानी, तू बिन बताए आई गयो। अरे बिटिया, खुश रहा। बहुत पातर हो गयो नानी। बहुत बेराम है बिटिया। बुखार हुआ तोहरे? हाँ बिटिया, बुखार तो भवा बा। चला घरे तक छोड़ दी। चला बिटिया। हमके बताऊ नाहीं आवत है। अरे बिट्टी, तोहरे माई से बतलान है। मम्मी हमके नाहीं बताई। अरे अपने बिटिया से बतलान है बिटिया, का कही है तब बहुत चलो तकलीफ मम्मी बा। घरे हुई है। अच्छा। चलो नानी। चला बिटिया। केवड़िया खोली बा। मम्मी है ने? अच्छा। हे बिटिया, ऐसे बैठ जाए रखिया। बैठ जा। हट जा। मम्मी, कहाँ हऊ? नानी आई है। लागत ना नानी, मम्मी बोल रही है, रुको, बोलाई का होती, बैठी रहा ना। जा बिटिया, जा। इतना बिटिया महान है बेचारे। हे भगवान, का बताई, समय ऐसा होत है कि बिटिया घर देखे के पड़ता है, बिटिया के दरबार देखे के पड़ता है। अरे का माई, आई जाऊ का? हाँ बिटिया, तू छोटकी जनी हौ का? हाँ। बहुत दूर आई जाऊ बिटिया तू तो। और कैसे हऊ माई? ठीक है बिटिया। बहुत दिन बाद याद करत हो बिटियन के। का करी बिटिया, जब गर्ज लागत तबे बिटियन की याद होत ना। कैसन गर्ज? आई हो माई? हाँ भैया, आई गए। कैसे हो? ठीक है, ये है। हाँ। कौनो दिक्कत नाहीं भवा माई आवे में? बिटिया, गाड़ी घोड़ा नाहीं मिला, आधे डगरे से पूछत पूछत आए हैं कहीं। ए माई, आओ खटियो बैठ जाओ, गोड़वा पिरात हो नीचे। हाँ, पिरात बा। कह दे तुम्हारे भैया पहुँचा देते। अरे बिटिया, भैया कमाए गा हन। बैठ माई, बैठ। ए छोटका, पानी लियाओ माई के। माई, एम्मे का बा? कपड़ा भैया ले धइले। का कही बिटिया, ऐसे है ना, हम देखा आवत है तो दुकनिया बंद रहा है, दुकान फुकान। का भय माई? त माई, तब ये तवा दवाई मंगाई दे कि खाए हो दवाई वही का खोरा के? वही रास्ता में आवत रहे त एक डॉक्टर देखान, छोट मोट वही से ली है दवाई खाए है। ए छोटका, जा पानी लियावा। तब रतिया बोला। पानी पीबू अम्मा? जा लइके आवा। माई अम्मा कही होत ना दीदी। हाँ, घाम भवा बा। करे माई, काहे भैया भैया ऐसे करत हन? बाप इतना उनके सब लिए करन, तोका इतना बताओ, तोरे बुखार भवा बा, कैसे तोका छोड़ देत गए ना भाई, रास्ता में तोके कुछ हो जाता है क्या? बिटिया, हम बता के नाहीं आए गे, दोनों जने केवाड़ी बंद करके हम अपन चुप्पे चली आए। अब कम से कम अइहैं न धौरा न, नहीं काले इहाँ कहीं माई चला के तो इहाँ भेजे था, तब उल्ट बोले तो वैसे ही बटबै के हो, कहे था कि जवन हो माई छोड़ दा, तू आवा हमरे के यहाँ जवन नमक रोटी आधी टुक्का खा खियावा रहा, लेकिन कहबू नाही बेटवा हन बेटवा, देखा तू बेटवा के प्रति कितना माया देखावत हो, और बेटवा तोहरे संगे काव किहन है, तो ये हालत में उन्हें पूछे चाहे तो आई ना। ए बिटिया, तू जानत हौ ना, जैसे हमरे संग करत हन, वैसे दू ठो नाव के बाटन ना, ओनाहू कैसे करी हम। आज के जमाने में माई केहू केहू खाई ना, हमें बहुत तकलीफ होता। बतावा, एक समय रहा बाप के जमाना के, उनके सबके जवन चीज चाहत रहा, मुँहे से निकले ना, बाप लिया के हाजिर कर दे। आज वही महतारी के साथ इतना दुर्दशा करत ही हैं। का तन का किए हौ हमार? का किए हौ, का किए है बिटिया? चप्पल टूट गए, चप्पल ना खरीदन, इतना कहे गए पैसा निकलवा के बहिनी, पैसा ले ले है, अब बस एकरे बाद सब हट गया है। जाए दे माई, तू टेंशन जिन ला, जब तक हम हई, तहार दामाद हैं, तू जब तक मन कहे रहा, खा, हम इहो न कहत तू ये रहा, भाई भियान कहीं दे, तै के होत ही। तब हम का करब? लेकिन फिर भी बिटिया है, बहुत कुछ कह सकित है, फिर भी भाई हन, भाई की इज्जत जोगाइत है। अरे उहे नरदवा जौन बा, उहे कुल करत बिटिया। ले माई, पानी पी ले। दा बिटिया, गुड़ा ना खावे बिटिया। माई के शुगर बड़ा है। डॉक्टर मना के है। पहले बताई के अपना दीदी कुछ हो। पी ला माई, पी ला, चला नहाई धोई ला, खाना पीना खाई ला। बिटिया, एक गिलासिया में तोरे का लाग बा? कहाँ माई? का छोटा साइज बर्तन नहीं मांजे होगा? देखे तो का लाग बिटिया। बूढ़ा जी अंतरा खेत के बाबा। दूसरा ले आ बिटिया। जा दूसर माई। पानी हुआ माई। बुढ़िया हाथ में दौड़ाइन दौड़त मर जाना। ससुर नाई है, जानो, ढंग से केहू पानी कैसे जने और आ रहे हैं, और कहलन कि कहल देवरनी कितनी लापरवाह बाटे, अब लड़के हैं यहाँ पे समझ ले। तो तू बर्तन उर्तन देख ले, ओकर सिखाए दे, ओकरा मैं। हम तो देखते ही रही। काहे देखी तो कह दी जहान है ये नहीं लड़का हो बहिन। ले माई। जा बिटिया। माई, हमरे बहुत टेंशन होइ गवा बा। भैया तोका बताओ, ये अवस्था में छोड़ देहेन, मेहरारू लेके खुश हन, आज बाप की कमाई को राज करत हन, 1 रुपया कमाना न धमाना, और आज तो है तुम भारी अब हो गए। आँख खुला होए तब पता लागे। ये माई। आँख खुला होए ना तब खुद ये माई। अच्छा, सोवा रहन का? मतलब पाँच चौड़ी बन के तो सोवा रहन। इनको बैठो को तो ना मन इनका। वो तो अपने जरूरत से मतलब रखा, जा घर में खाना वाना निकालो, जा खाओ तुम। छोटका? अब भाई ना खा बिटिया हम। तो सो जरा आराम कर ले। हाँ। ठीक बा, सो जा माई। पेटवा फूला बा ना, पेटवा फूला रहा थी, खाना आई खवा वो गैसिया हो जात ना। करनी बूढ़े का खाइए, खात के का करनी पड़ेगी ना। करनी तो के पक सो जो माई। हाँ बिटिया, सोवत है। सो जो रच के आराम कइला, ओकर बाद तब चल नहा से शरीर गरमान बा। 50 किलो राशन इकट्ठे चुकवत है। तो का चली देखाई के ना, खून ऊन जांच कराई के दवाई देवाई दे। हम जाए तनी प्याज उआज हेर ले खेतवा में। जा। हम पियाज ना खाई बिटिया, डॉक्टर मना किहे बा। कुल मना किहे बा, कहत खाली दाल रोटी खावा करा। कौनो बात नहीं माई, जौन तू खाबू तौन खियाई, तू लेट जा पहले। अरे। रच के आराम कइले, ओकरे बाद चल नहाई ले, तब चली तोहई डॉक्टर देखाई, खून चेक कराई दे और दवाई देवाई दे। तोका माई हम ऐसे ना रहाई देबे, हम तोका बढ़िया से दवाई कराई। अच्छा लेटा माई, हम आवत है। जा, जा भैया, जा, जा कुछ खाई ले तो। ठीक। कुछ चाहे तो बताऊ। नहीं, भैया भाई, कुछ नहीं चाहे। ठीक माई। माई हो। का बिटिया? वैसे देखे, बात कहीं बुरा ना लागे चाहे। काहे, का ना आवत बिटिया, काहे लागे हमके मेरे वाले? बुरा नहीं ना लागे ना? नहीं बिटिया, बिटिया के बात नहीं और लागत है। वैसे बेटवा कितना खराब रहा, लेकिन रहा चाहे बेटवा के घरे। काहे बिटिया, तोहर तकलीफ बा का? नहीं माई, ऐसा कौनो बात ना है। बिटिया, हम रहे ना आई है, दो चार दिन रह के चली जा रही है। बुरा तो दो चार दिन ना, दो चार दिन रह तो हमारी कुंटल राशन खत्म हो जाए। और माई, तबीयत ठीक बा? अरे बिटिया, आराम तो बा, धीरे धीरे आराम हो जाए। बूढ़ा नहीं तो जांगर चुराई पाए, बाबू का बताऊँ? हाँ माई, अब खाना पे निकाली? नहीं बिटिया। ए अम्मा हो, एक बात कही, हाँ। तोहार बिटिया हो ना, हमसे केहू तोका बने बने खियाए। बिटिया, इतना जैसे ला तू, हम चले जात हई है। आज के बाद आओ जिन। हम अपने बिटिया से मिले तो अउबे करब। नहीं जिन आओ। हाँ, कहो है, उठा, तुरंत उठा यहाँ से, उठा, फटाक से उठा। अरे माई, हाथ उठा तो पहले हम। उठा, तुरंत नीचे उतरा। कहो है, हमरे महतारी तोहार हिम्मत कैसे भई बोले की, हाँ? अम्मा, हम कुछ नहीं कहे ना। ये नहीं बिटिया, तू कुछ नहीं करे। कुछ कहू भी नहीं वैसे। हाँ, दीदी, देख ला, कुछ सादे नहीं। ठीक बा, तू जा, तू जा अंदर हट जा, मेरे आँखी सामने से हटा। अब तो हम तोहसे बाद में निपटब, चला हटा। जाता है खेतवा में। हाँ, जा तू खेतवा में जा, हटा। माई उठा। ए बिटिया, ऐसन करा ना, रात हम जाते घरे ही है। काहे तू घरे जाबू माई? जा बिटिया। काहे घरे जाबू? हमार बेटवा का कहे से छोटकी? कुछ नहीं कहे से। माई हो, अगर वो कुछ कहे हो तो उहो बताए दू। काहे कि अबई उनकर ना चलत, सारी धन दौलत प्रॉपर्टी हमार बाटे, हमरे पे ऐश करत ही। और जौन तोहे कहिन ना, हम कुल सुने हैं, उनका से हम औकात दिखा दे, जौने औकात में आके हमरे महतारी से बात की ना, उनकर औकात उनका हम दिखाई के रहब। ना, जा बिटिया, तू तो बनी रह, जा। जैसे तोहर बेटवा तोहरे संगे करत ना, वैसे ही चंडाल हमरे संगे करत। ये बतावा भाई, हमरे भतारे कमाई पे ऐश करत ही, इनकर भतार बेवड़ा नदिया गाड़ा ना पिए, पिए से खलिए ना पावत। और उल्टा हमरे महतारी कैसे सुनाई ना, माई ओकरे बात बुरा जिन माने माई। नहीं बिटिया, हम बुरा ना, तू सही कहे से। नहीं माई, तू उठा, चला नहा खा, हम कुछ ना जानी, उन्हें हम उनसे हम बाद में निपटा, चला तू। उनका कैसे हिम्मत पड़ी, जितनी बतिया बोलिन माई, हम कुल सुने खड़ी होई के। अरे बिटिया, ऐसन जिन सुना करा। तू चला पहले नहा खा, बताई नहीं हम।